1 घंटा होइ गया, पता नहीं कब आएगा बस। कितना देर हम मूड़े पे लादे रही, पता नहीं का का भरे बाटे। 2 दिन के बरे जाइन के बा, पूरे गाँव भरे के लगत बा कपड़ा भरे बाटे। ईंटा पाथर तो नहीं भरे आए में? अरे बस कब आई कब ना आई हम का जानी। लेकिन ई मुड़वा तू लइके खड़ा काहे है बैगवा? बगले कुर्सी बा ना, धई दे वहीं। अरे बसिया आए तो फिर उठा के रखाई के पड़ी, इतना वजन बैग बाटे, वैसे भरे का है? का भरे है? कुछ त नाई भरे है बैगवा में, बस छः सात ठिनी साड़ी भरे है, आ तनिक सेतुआ, आ नून, मरचा, पियाज, आ का कहत हिनी, तनिक चना मटर भुजाए रहे है कि बसे में बैठे रहबे त सफर कट जाई, अच्छा चबा चबा पहुँच जाबे। कलुआ, तई का लिया है नान के झोरा में? बाबू, हम अपन दुइ जोड़ी चड्डी लिए ही, बनियानी आए, एक ठो अंगौछा आए। हमारो कपड़वा रखे है कि अपने ही अपन सबके झोरिया आया है? अरे, तू तो हमका लोग के छोड़ के चला आउबा ना, तो तोहार कपड़ा का होई? हम नाही रखे है तोहार कपड़ा। तो फिर तुहिन लोग चला जा, हमार जरूरत ही का बाटे, हम ना जाबे। बाबू, कौनो बात नहीं, चला। तोर चड्डी हमरे होई। अंगौछा आए, दुइ चड्डी आए, एक एक खिनी में निपट लेवा जाए। वैसे दुइये दिन के बात ही आए। बाबू, तनई वाली चड्डी आए और एक चड्डी वो ले आई जौन रखे रहे, रिश्तेदार उश्तेदार आवई, उनका बरे वह ले आई। बहुत सही, तू तो हमार फिक्र करा कम से कम। तोर माई तो अपन राशन ही पानी से नहीं खलियात है, जहाँ लेके चला था चार ठो बैग लेके चली, अपन राशन कम ना होइ पावे। अब आधा घंटा के सफर है, अपन राशन ले लिए बा, जहाँ देखा वहीं पगुरावे लागे। तोहका ना सिर्फ हमरे खाइन पे ध्यान रहत है और कुछ नहीं समझ में आवत। बस एक देखा, बस आवत बा कि नहीं। चला जल्दी जल्दी। अरे कहाँ चली जल्दी जल्दी? कुछ देखातउ बा घर दुआर? एक्कौ नाही देखात बा, खाली रोडे रोड देखात बा चारों कोई। अब हियाँ से रिक्शा करे के पड़ी, बहुत दूर बाटे घर बस स्टैंड से। तो बसिया काहे नाही हुआँ रुका है उनकरे घरवा के सामनवा, काहे यहीं उतर गया? बस हुआँ तक नाही जात है, बस हाईवे हाईवे चलत है, हुआँ रिक्शा के जाए पड़ी या पैदल। इतनी बढ़िया बढ़िया बस चलत ही हियाँ, आ तोहका इहे खटारा बस मिली रही हियाँ। अब बैठे है जब बसी में सतुआ डालत है मुँहे में, तो उ सट्ट से नाकी में हमरे मुँहे में चला जात बाटे ये पूरा आँखी ओखी में। हाँ, ई खटर खटर करत उबड़ खाबड़, इहे बस करे के रहा। कलुआ के पापा, सुनत है? रिक्शा आई गवा, चलो बैठा। हाँ, हाँ, देखत है, पहले पूछ तो ले, कहाँ जाई, कितना ले, ऐसे बैठ जाबे। हाँ, तो पूछा जल्दी। कितना लोगे? अरे भाई साहब, इतना बहुत ज़्यादा है, 10 रुपया तो लगता ही है। अरे भाई साहब, हम तीन ही आदमी तो हैं। ये आंटी पाँच आदमी के बराबर जो है। दहिजरू के नाती, हम तोहका तीन मनई देखात हई? तीन नहीं आंटी, पाँच आदमी के बराबर हो। चल, हाँ, आ सही से किराया लगाए ले, लेकिन हमका तीन पाँच मत कर, मोट ओट ना बोल हमका, नहीं जब वहीं तहूँ के तोड़ब, आ तोरे रिक्शवा के तो तोड़बई करब। बड़की अम्मा, अरे ओ बड़की अम्मा, कहाँ हो? देखा हम सब आइ गे। दहिजरा के नाती का चोकरत है, आवत होइहैं ना। चिल्लाओ मत, घंटी बजाओ घंटी, शहर के दरवाजन में घंटी रहत है। घरवा के अंदरवा जब ओलियाई गया, तब तोहरे लोग के याद आवत बा कि घंटी बजावे के बा। अरे कौन है, कौन चिल्ला रहा है? आ रही हूँ बाबा, आ रही हूँ। बड़की माई, पा लागी। खुश रहो, खुश रहो, उठ जाओ। नमस्ते दीदी, नमस्ते। हाँ, खुश रहो, खुश रहो। बैठो, बैठो, सोफा पे बैठो, पानी दाना लेके आते हैं। अरे बैग तो रख दीजिए ना, सर पे लेके खड़े हैं, वजन लग रहा होगा ना। नहीं, नहीं, कइ लो पंचायत, कइ लो। इहू शुरू होइ गया, तू ना। का करी, मेहरारू मिलके पंचायत शुरू कर दिया, हमरे पर ध्यान ही नहीं देते तू लोग। माई, घर तो बहुत बढ़िया बाटे, का कहत है? हियाँ कौनो बदतमीजी करा जिन, जाना, दहिजरू के नाती, नाही त अगली बार से लियाई के ना आउब। ये लो, पानी पी लीजिए और हम चाय बना के लाते हैं, तब फिर उसके बाद आप लोग आराम कर लीजिएगा, तब तक हम खाना बना देंगे, फिर आराम से करने के बाद खा लीजिएगा। अरे दीदी, बड़कऊ कहाँ गएन? अरे वो ऑफिस गए हैं। ऑफिस में कौन काम बाटइ है? ऑफिस में का करे गवा हैं? अरे अनपढ़ औरत, जहाँ वो काम करत हिन, ओका कार्यालय कहत हिन गाँव में, ऑफिस बोलत हिन शहर भाषा में। ऑफिस में कौन काम रहत है जौन हुआँ करत हिनी? अरे वो कंप्यूटर चलाते हैं। जब बड़कऊ कंप्यूटर चलावत हिनी तो बताई दिया होतन पहिले, नहीं तो हमका हुआँ बसी से हम आए हैं, नहीं तो वहीं कंप्यूटर पे बैठ के चली आइत। धत तेरी की, अनपढ़ गंवार औरत। अब एम्मे अनपढ़ गंवार वाली कौन बात है? अरे वो नया टेक्नोलॉजी के कंप्यूटर है, सब फाइल वाइल ओमे रहत है, लेखा जोखा करत हिन। तो ऐसे बतावा ना, जौन हो सोनरा लइके चलत अपने गौना में कैलकुलेटरवा ना, वही तो है। अरे माई, ओका कैलकुलेटर कहत हिन, जोड़े गांठे वाला काम होत है बस।